करी है ये पीरा मोरे बारे पिया। का हो पा, भैंस वैंस खरीदा है? तब भैया, लड़किया तो हमें पसंद ही। तो भैया, लड़किया पसंद ही तो आगे बातचीत कर लो, लड़को से पूछ लियो। हाँ, तो लड़किया तुम्हें पसंद ही तो तू ही किहे हो, हमरे बस के ना है करे। मजनुआ, ए मजनुआ, गए सार, लागत है गए कहूँ, गए कहूँ लफंडूगिरी करे। इन्हें सरऊ बिलगात नाय है। अब चली हम खेते में अकेले मरी, ये सरऊ रोज जेंटलमैन बन के भाग लेत है। कही थे जा कमाए, बेड़ियो कमाहू नहीं जाते सरऊ। आवे आज संझा के तो बताई थे इन्हें। आज लठिया से मारब इनके गोड़ हाथ तूर डारब सार के हम। कहाँ रहि गए? हमरे बप्पा से लागत पिटुअइबे ही, चिल्लाते हुइहैं सुबेरे सुबेरे उठ के। का बक्कत हो? का बक्की थे? हाँ। कहाँ रहि गए रे? अरे गन्नवा में से आवत रहे। हाँ, अरे बाप, हाईवे रोड बना है पिछोरा, तो गन्नवा में की का करे तू आव रही? अब्बे कहूँ हमारा अम्मा पप्पा देख ले, जहाँ मरबो करिहैं। अम्मा पप्पा कतना डर है, सियार माकुर उठा ले जाए तब? उठा ले जिहैं तो उठा ले जिहैं। ई बताओ, जौन कहना बतवाइन रहा अम्मा से अपने? न, हमरे बहुत डर लागत, हम ना बतवाने ना। ऐसे डराओ, तू अम्मा से अपने डरा, हम अपने बप्पा से डराई। बस ऐसे, या यह देखती हूँ का हो रामदाना, यह दोनों जने ले ले आधा आधा। अरे तू बतुआ अपने पप्पा से ना, कि तो अपने पप्पा का हमरे घर भेज दे तू ही। ठीक है, तो ये हमें बात है, हम जाए थे आज बहाना बनाए थे कौनो, है? ठीक है। हाँ, जाओ घरे, हाँ? ठीक। बताओ, ये हमरे लड़कन के, इनके ससुर के तनको समझ में ना आवत है। ये सुरऊ ही सुबेरे सुबेरे चल दिहिन ही, सुथनी उथनी पहिन के, और चली हम मरी ही माँ। हे बप्पा। का हुए? आई गए हो? तो धनियवा में की यार का फैलात हो पाइपिया? धनियवा में की? हाँ। कहाँ तू रहे पहले का बताओ तो? गए ना चौराहा पे चाय पिए। अब ई का सुथनी उथनी कुल चढ़ाए हो, जूता मोजा, कहाँ से गए रहे हो? तो यार जवान लड़का न तोरे के बुढ़ान है ना, अब जाबे चार मनई देखिए तो कहाँ कहीं है? चार मनई देखे, चार मनई बहुत फिकर है। खेतवा सुखान जाते, गहुआ वहुआ पानी वानी चलाओ ना तो फिकर है। खड़े खड़े तूरत हो खाली और रोज डेली बस खाली सुबेरे तैयार होके निकली, ऐसा लागत है जैसे कौनो नौकरी करे जाते। तू पनिया चलाए दियो तो ना, तो पनिया लेके आओ तो हमरे ऊपर डाल देते हो। आखिर बतइबे तोका चाही का हो? हम जौन चाही मांगब तो दे देबो। अरे कहूँ मांग ना लिहो, नहीं तो जूता मारब ना, मुँह पीछे घूम जाई। यार जब वो तो जब मारे पीटे करत हो, ई बताओ हम करी तो करी का? कुछ ना करो, तू घर दुआर हमार छोड़ के भाग जाओ तो। अच्छा, हाँ। घर दुआर छोड़ के चला, तहार कोनो भरोसा का पार हो जा तो के देखी घर दुआर? हाँ, घरा देखे के इतना फिकर होते है, घरा देखे का ना, तो ई गोहुआ ऐसा सुखात नहीं। हाँ। हाँ। यही सींचो साचो, हम जाई। हाँ, तो जाओ, हम कई लेबे। आयो ना, दिखाई ना पड़े घरे दुआरे का, याद कई लियो। का हो बच्ची, एक घंटा हो गया, तू कपड़वा छाड़ा, तू कितना लुसुर लुसुर लगाए हो? तो करी तो ना है, बैठी बाटे, ने का बताई, बैठी तो है नहीं। अच्छा, तो एक घंटा हो गया, तब से तू छाटत हयू, और ये मनो तू करबू, हाँ? तू बहुत जल्दी कई लियत रही, का, ये का बताओ मैं? काहे नहीं करत रहन? हम अपना मैया रात रहन, सारा काम इतना जल्दी जल्दी कई लेत रहन। अरे, तो सबे देखत बहुत जल्दी करत रही हूँ। अच्छा, आज तोरे भैया से तो बताए, तू कना लड़त। जा कह दियो भैया से। हाँ, ठीक। हम ना डराई। हाँ, ठीक है। आज देखियो तो ना कहूँ शादी ब्याह करवा देन तबे कही। हाँ, जाओ कह दियो, हमार भैया तोहार बात ना सुने वाला है, ठीक है? चलो, ठीक है, कि तो हमरा सुने, कि तो तोहरे सुने। हाँ, जाओ कह दियो। हाँ, ठीक है। हाँ, जाओ। पता नहीं कहाँ एक जने गए हैं, आवे तो बताई कि तो आज अपने बहनिया के लेके रही हैं कि तो फिर हम ही के लेके रही हैं। का बरबराए डारत हो? का भाई? काहे इतना अपने बहनिया के मना बढ़ाए हो? का बहनिया के मना बढ़ाए हैं? छोट भरे के बिटिया है, ओके मन बढ़ाए हैं। हाँ, इतनी बड़ी ही दूध पियत ही का? अरे नाई दूध पियत ही, कुछ समझावा जात है, जनावा जात है, माना जात है, कहा जात है तो समझत ही। काहे नहीं समझत ही? ऐसे कैसे नहीं समझत ही? तू ही नई नई आए रही हो तो कुछ समझत रही हो? काहे नहीं समझत? का समझत रही हो? बहुत कुछ समझत रहे। ऐसे सबे भौजाई हो, महतारी समान होत ही, कुल मिलाए जुलाए के समझाओ बुझाओ, अगर ना माने तो फिर बताओ हमसे। तो ना तो दुई बात पट रहे के चाही। दुई बात पट रहे के चाही, लेकिन प्यार से कौनो चीज कहा जाता है। आपन बहिन समझ के राखो, जैसे तोहर बहिनी है वैसे वो बहिन हुए। कहूँ नहीं प्यार से रहा, जितना बोलो तो बात नहीं, मन दोहरा दोहरा ठीक है, अगर तुम्हें वैसे तकलीफ है तो जाई थे कहूँ लड़का बच्चा देखी थे, कहूँ नीक सुख अगर मिलत है तो बातचीत कई के शादी ब्याह तय कई दी था, और का करे के? हाँ, कई दियो। हाँ, बस ये चाहत रहे हो ना, तो हम कई देबे, जिंदगी भर हमार बहनिया तोहरे मुड़े भार नहीं रही। हाँ, हाँ, कई दियो। हाँ, तो ठीक है, कई दियो। रुको जरा, सबर करो। अरे भैया, का हाल? बढ़िया भैया, तू के हो यार? भैया, हम मनइये होई बाबू, ये हमें ना पूछो। हाँ, तो बताओ, काम बताओ। हमरे कहे के मतलब है कि यही गउँवा को। हाँ, यही गउँवा को है। तो यह गउँवा में मने ठीक ठाक मनई है। काहे लूटबे उटबे हो का बाबू? अरे भैया, लूटे वाला दिखाए पड़ी थे हम तो हैं। तो का काम रहा बताओ? अरे बाबू, कुछ काम है, ये मेर के अगर बोलबो तो हम कौन मेर बताई देबो? अच्छा ठीक है, बताओ। जैसे रिश्ता के बात करे आए रहन, तो जैसे यह गउँवा में अगर ठीक ठाक लड़के हुई तो बताई दे तो भैया। भैया, चार पांच लड़के हैं। अच्छा। हाँ। मने ठीक ठाक है? हाँ, गउँवा तो ठीक ठाक है भाई। जैसे बाबू दरुहा सरबिया ना रहा? नहीं, नहीं, दारू सरबिया तो ना है, दो तीन ठो बेवड़ा है, लेकिन दुई लड़के बहुत शुद्ध हैं। अच्छा। हाँ। तो भैया मने ठीक ठाक है ना लड़का? अरे बिल्कुल ठीक ठाक है। तो भैया एक काम करो, आप अपन मोबाइल नंबर दे दियो हमें। ठीक, लाओ हम डायल कर दी। कुल मिलाए जुलाए के, हाँ। लियो, ये नंबर हुआ, ये फोन किहो हमें। ठीक है भैया, हम फोनवा करब। और सुनो, ये हमार नंबरवा आपके लगा पहुँच गए है। हाँ। तो वहीं लड़कवा के फोटोइया अगर डाल देबो, हाँ। तो नहीं, हम डायरेक्ट बात कराई देबे, लड़के के फोटोइया तो हमरे भेज दियो, ठीक है? हम बहुत जल्दी में हम जाए। नहीं, नहीं, सुनो, ये पहले हमार बतिया सुनो। हाँ। जैसे अगर पहले लड़को के फोटोइया भेज देतो भैया, तो बहुत एहसान हुआ। अच्छा, ठीक है। हाँ। फोन किहो, बताई। अच्छा, ठीक है भैया। अरे काका, नमस्ते। खुश रहा बच्चा, का हाल है? बैटरी बड़ा जमाना बाद देखा है बच्चा, कहूँ बाहरे वाहरे रहे हो का? हाँ काका, बाहरे रहे। बाहरे रहे हो? कहिया आए हो? अरे 3 ही दिन हो गया काका हम। 3 दिन हो गए? हाँ, तो कहेन चली काका से भेटाई। नहीं, नहीं, बड़ा अच्छा काम कियो बच्चा। और सुनाओ। ए काका, मजनुआ नहीं देखात है? अरे बच्चा, तू ओकर नाम ले लो बहलवा के। का भाई? अरे हमार तो ओकरे ऊपर खोपड़ी सनक जात है। वो खाली ऐसे लफंडूगिरी करत है बच्चा, कहूँ काम धंधा हो तो ले जाके अपने ही लगा लगवा उगवाई दियो। ऐसा लड़के काका देखो, उमर में ऐसा बहुत खुराफाती होत है। यक्के राय दी थी कि तो उन्हें शहर भेज दियो, कि तो अगर बियाह कर दियो। बच्चा जानत हो लफंडू है कि आपन बहिन बिटिया दे के आपन जिंदगी बर्बाद करी। अरे तू कहो तो अभी एक मिला हमें भेटान ना। हाँ। हाँ, कहा था कहूँ लड़का वड़का बताओ। तब बच्चा कहूँ जान वान जाए ओकर असलियतवा, ससुरा कुछ करत धरत ना आए। हम जानित है, तू जानत हो, बहरा वाला थोड़ी जानत है। हाँ, इहो बतिया सही कहत हो। हाँ? तो तोहरे निगहिया में कहूँ है? निगहिया में नहीं, कहो तो वही से बतुआई। है कौनो? हाँ। अगर होए तो बात वात करो, अगर सार कई दी बिहावे करे, अगर वो सुधर जाए, तो कम से कम जिम्मेदारियाँ पड़ी, तब तो कुछ समझ में ओकरे अइबे करी। ठीक है काका, मजनुआ के फोटो हमरे मोबाइलिया में है, तो कहा हम जाए थे दिखाई दियो काका। दिखाओ बच्चा, बात वात कर, अगर सुधर जाए ससुर तो ये कही डारा जाए। ठीक है काका, अच्छा तब हम चली थे ना। हाँ ठीक बच्चा, जाओ। नमस्ते काका। खुश रहा बेटा। का करत है बच्ची? बाहर थे भैया, और ते जब देखो तब कमवे करा करत तो हम ना करब तब के करी भैया? कर, बतिया सही है, कर। हाँ। लेकिन कुल मिलाए जुलाए के का कुल काम वाम छोड़। हाँ। और एक ठो चीज थोड़े के काम है, खड़ी हुआ, एक ठो फोटो खींची। तो ऐसे खींचबो भैया? हाँ, ऐसे खींचब, वो बढ़िया रही, तू नहीं समझत हो। 1 मिनट, एक ठो मैसेज आए, देख ली का हुए। हई देख फोटोया, तोका पसंद है? अब भैया हम का देखे, जौन तोहरे समझ में आ, जौन तू कह दियो। ऐसन नाई है कि मतलब देख, अगर लड़कवा पसंद होए तो कह दिलाला। भैया जौन तोहरे समझ में आ, जौन नहीं, जैसे हमरे कहे के मतलब है, देखते हैं हम तोरे इतना प्यार दुलार से हम तोका पाले हैं, ना बाप ना महतारी, बाद में तोका ना कहे के रहे कि मने नाई है सही। ना भैया, जौन तोहरे समझ में आ, जौन तू कह दियो। पक्का ना? हाँ, हाँ, तो ठीक है, ते जा, हम इनसे बात करी थे अब। हाँ। हम इनसे कैसे कही कि हमार अम्मा पप्पा नाई मानत है, लागत है हमें इन्हें छोड़े ही के परी, शादी ब्याह इनसे होई नाई हमार। किया का छोड़े के परी? तू ही का। ये का है? हमरे घर वाले नाई मानत है। ये हमें ना कहो ना, हम देखत तू जानत हम का कह लेबे। का कह लेबो बताओ, का कह लेबो? तो का करी बताओ? नाई मानत तो हम कैसे मनाई? हम अपने बप्पा से बात किहन ना थोड़ा बहुत। और हमें लागत है हो सके मान जाए। हाँ? अब तू का कहा चाहत हो? अगर ना मनिहे ना तो चलो। कहाँ चलो? हमरे साथ है, जहाँ जाब, जहाँ लई जाब। ठीक है, हम चले खातिर तैयार हैं। सही? हाँ। हाँ, वो है ना, हमरे बप्पो कहा थे शहर जाओ, जाने कतना हम शहर जाबे, शहर जाए के पता रहा, हम शहर जाई तब? नहीं, शहर वहर ना जाओ, हम तोहरे बिना नहीं रह पाई। तब यह बात है, ये मारा ना जाई था, वो हम उन्हें कैसे बताई? तो ठीक है, जहाँ तू कहा तो वहीं चलो। ठीक है? हाँ। तब ठीक है, जाओ घरे अपने आए। हाँ। और हम फोन करब, अगर यही मेरी बात रही तो जस होई जस वही हिसाब से निकल दे दी। ठीक है, ठीक। हाँ, जाओ, आए। हाँ, ठीक। रुको जरा, सबर करो। का करत है, बैठ के मोबाइल चलावत है? देख। हाँ। बच्ची खत्ती रिश्ता एक ठो आ है, देख सही है। हाँ, सही है, कह दियो। देख ले एक नजर। अच्छा कहा तो देख ले, ठीक ठाक तो है लड़कवा, अब कह दियो बढ़िया है। तुहें तो सभे ठीक लागत है। अभी ओकरे घरा हम गए नाई रहन, मतलब खाली फोटोइये भेजाइन है, एक जने से कहे रहन, तो कुल मिलाए जुलाए कहिया देख लियो, अगर सही हुए तो बोलाई उन्हें लोग का। हाँ, तो देखे में तो ठीक है लड़कवा, कह दियो बढ़िया तो है। हाँ, तो मतलब ठीक है ना? हाँ, बाद में ना ई कहे के रहा है कि मतलब नाई ठीक है, तोका पसंद है तो हम फोन कइ लीत है। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। ये क्या है? हेलो, हाँ भैया, अरे भैया, ऐसन है ना, लड़कवा का लइके और अपना दोनों जने चला आओ। हाँ, हम यह चाय पानी के इंतजाम कइ दीथे, आओ हाथों हाथ लड़की देख लियो भैया। हाँ, और ओकरे बाद में हियाँ कुल मिलाए जुलाए कहिया दिन तारीख आपन आगे पीछे धई लिया जाई, हम आपके घर आ जब आइब। ठीक है भैया? हाँ, ठीक है भैया, आ जाए, चला आओ, चाहे बिहान चला आओ, लेकिन चला आओ। ठीक है भैया। ठीक है, ठीक है ना अब? हाँ, ठीक है। हाँ, तब वह इनके चलते मार पूरे गउँवा में हो। हाँ, चमकाए रहो, चमकाए रहो, कहाँ निकरे हो? कहाँ निकरन? हाँ। जा रहन यार दोस्त के साथ। कहूँ ना यार दोस्त के साथे ना जावे का, हेलो, बैग पकड़ो, मैं दुइ जोर कपड़ा रख दिया तोहार। तो कपड़ा का कर रख दियो भाई? कपड़ा रख दिया है? हाँ। बरसाती के जौन बेटउआ ना आए है, हाँ। उ जात है शहर, और तुहू जाओ, और जाओ ही पीओपी काम करो। पीओपी काम वाम हम ना कर पाई, बेगारी वाला। बेगारी काम नाहीं करे का तुहैं। हाँ। उ कचरवा जौन पीओपी वाला निकरा ना है, मलवा वाला, उहै बहावे के, उहै करे जाए के तुहैं। अब तो हम और ना जाब, दिमाग हमार ना सनकाए, ठीक है? हाँ, तो यह तोहार हम अंदाजत रहे सर, उ जानत हो। हाँ। एक काम करो, तुहैं जाए वाए कहूँ ना है। हाँ। चल, थोड़ा हमरे साथ एक जगह ही काम है, तो पहिरे वहिरे तो ठीक ठाक है। देखो, हम कहूँ वस काम में ना जाब, जौन हम काम करे के पड़े। ओहो, का तुहसे ले जाई त हर जोतवावे? खाली हमरे सथवा चल, थोड़े काम है, चल आओ, चल तो बताई, चल। अरे भैया, आइ गयो। नमस्कार, नमस्कार भैया, आओ बैठो, बैठो, आओ, आओ। का हाल है भैया? का हाल है? बैठो भैया। बैठो। अरे कहाँ गई हो? लाओ पानी वानी, देखो मेहमान आइ गए। बैठो भैया, हम लाइत है, बैठो भैया, आपो बैठो। हाँ, लाओ पानी आनी। ई कहाँ हम लेके आए हो? बैठा रहो ससुर, नहीं के कहाँ लेके आए हो, बैठ बे। तो पनिया वनिया। अरे तो और भैया ठीक है हो? हाँ भैया, सब बढ़िया है। अच्छा, पियो पानी पियो। हाँ, तू जाओ, चाय वाय बनाओ अब। हाँ, लियो भैया, पनिया पियो। पियो, पियो, पनिया, पनिया। लियो बैठी, तू पियो। का हो पा, भैंस वैंस खरीदा है? चुप सारे, नहीं के पहले पानी पी। का हो लड़कवा तहार कहत है भैया? अरे भैया, कुछ नहीं कहा, तो पूछत रहा पानी दाना में। नहीं, नहीं, तो ठीक है, पानी दाना पी लिया गया। हाँ भैया, पानी दाना पी लिया गया है। अब एक काम करते हो, हाँ भैया। लड़किया के ले आओ तो यही देख सुन लिया जात। ठीक है भैया, तो हम ले आइत है। ठीक, हाँ, ठीक, जाओ। ठीक है भैया। लड़किया? ये सार कचुआ है। तोहार बियाह तो भय है यार। हमार बियाह भय, हम लोग तोरे खत्ती आए हैं, बहुत मजबूत पार्टी है। हम्मै खरती? हाँ। दुबहिया घर है। फंसाओ, ऐसे उल्लू बनाए लेके आओ चाहे जाओ। एका उल्लू बनाए के लागत है, एका सारे के ऊपर हम तो कही थे बियाहवा जब होई जाई, तब तो सारे की जिम्मेदारियाँ बढ़ी। जिम्मेदारी बढ़ाए मारा बियाहवे कइ दो, ऐसा पांच बियाह कइ दो, बड़क के जिम्मेदारी हुई जाए। नहीं, नहीं, पांच नहीं, एक्के ठो करावा जी, घबरा ना, बैठा रहो चुपचाप से, आवत ही बिटिया, देख। दहेज पाइबो। हाँ। और सारे गड़बड़ा ना, सारे नहीं के कहूँ जान मान जाई है, तो फिर बहेला लड़का हो, सरऊ नहीं के। फंसाओ, फंसाओ। चुप्पे बैठा रहो। उहे आवत है काका, सही से बैठा रहो। भैया, देख लियो, बिटियावा इहे हुए। बैठा जावे। आपो बैठो बेटा। अरे, हम बैठा रहे, हम बैठा। आप बैठा जा, आप घर का बड़ा बड़का मनई हो। चलो, ठीक है भैया। लड़किया तो ठीक है। हम ठीक है, लागत है बेटे, ठीक है, हाँ। ये बिटियावा देख के देख, कुछ कहे वहे ना तो ठीक है। ओका तो संभार लिया जाई, लेकिन ठीक है, पहले तू पसंद तो करो। हमें ठीक है लागत थी बस। का खुसुर फुसुर लगा है तोरे यार? कुछ नहीं, देख ले बिटियावा ठीक ही। तो हम का देख? देख ले, तोरे रिश्ता कत्ती बात करे कत्ती लाए हन देखावे तो का। देख ठीक लागत ही हमें। तो भैया लड़किया तो हमें पसंद ही। तो भैया लड़किया पसंद ही तो आगे बातचीत कर लो, लड़को से पूछ लियो। हाँ तो लड़किया तुम्हें पसंद ही तो तू ही किहे हो, हमरे बस के ना है करे। अब्बे साले नहीं के बुढ़ौती में हम दूसर बियाह करबे, पर लतियाई तुम्हें अब्बे। तो हम तुम्हें घर काव कहेन ना? काव कह रहे रे? हम शादी बियाह नहीं कर पाए। वो का है? वो का है? हाँ। बाद में बतइबे। बाद में बतइबे? नाही, जोन हम फैसला करी थे, वह तुम्हें मंजूर रहे के चाहिए। बाद में बताइए। भैया, एक बात बताओ, ई लड़कवा से नाही पूछे रहे हो? पूछा है भैया, वो लड़को से कुल पूछा जाचा है। ऐसा बाबू, सुनो हमार बतिया पहले, ऐसे केहू के बहिन बिटिया के जबरदस्ती शादी करवाई देबो? अरे भैया, तू ना जनतो, वो घर के दूसर मैटर है, ओकरे वजह से रिसियान है, थोड़ा कुछ पैसा कौड़ी कत्ती, एक नाते वो नाटक करत है, जोन हम कही थे भैया, पे यकीन रखो। नहीं, लड़कवा का हमें तो नाहीं लागत है भैया, तय अपना बतइबे कुछ। बोल, आखिर बोल, काहे खामोश खड़ा है? हम यह बोली थे कि हम शादी ब्याह हम ना कइ पाए, हमें लड़की ना पसंद। वो काहे रे? तो हमारी इज्जत डुबइबे? कौन तहारी इज्जत है? मतलब इतना कुल्ले आए हैं, इतना दूर से चल के बेचारू इतना इंतजाम करे हैं और ते भरे सभा में हमें बेइज्जत करत है? तो का बेइज्जत, जब ना पसंद ही तो ना करब। पसंद कैसे नहीं? कौन कमी है बिटियावा में? कमी कौनो ना है, हम ना करब। काहे का आखिर रीजन बताओ, ही लागे हमें तो रीजन बताओ, नहीं तो आज तो हम हमार खोपड़ी ना सनकायत है। रीजन यह है कि हम और कौनो को पसंद करी। ये दादा। काहे हमरे बहिनिया में लगावत है? हम अब कहाँ लगाई थे? तब कहत है नाई पसंद ही। तो हम नाई करब। हाँ, तो ऐसे डायरेक्ट बोल। हाँ, नाई करब। तब तहार लड़का जब मार काका सारे, मार, मार दौड़ाइ के। रुक जाओ, सरऊ नहीं कही। देखियो, तहार ये चलउआ रहा, तहार मुँह वैसे गवाही दियत है, तबे तो कुल करी नहीं बिहाव से भाग यहरिया गए। ताक का तय वका ताना बोली सुनाए है, हैं? तोरे कहे पहिया यहाँ दे जल्दी जल्दी में रिश्ता तय किहन, दुनिया भर है ओकरे सारे में रहा, तब ते हमरे बहिनिया का उल्टा सीधा बोलत है, हैं? तोरे कहे पहिया तो कुल किए रहन, ऐसे अब कह दी तो जिंदगी भर रोवे के रहत, हैं? हम तो अपने बहिनिया से तीन दाई पूछन, वो कहिस कि ठीक, तू देख लियो भैया, ठीक है, हैं? और ओके सारे के देखे, कौन मेर कहिस है कि हम दूसरे के मुहाइत है, तब ओके हमरे बहिनिया में कौन ऐब ते लगावत है? ओकरे में कौन ऐब है? हैं? हमेशा तो तोहरे सुने हैं ना हम। हाँ, चल बच्ची।